भइवा हरे राम राम। और सब ठीक है? जमाना बहुत खराब है हो, कुछ कहे सुने लायक नहीं ना। लेकिन एक साथी आज मिल गएन भइवा, बड़ा उदास रहा। हम कहे, "का भा हो?" कहिन, "डॉक्टर भइया, तोसी का बताई, बहुत दुख है।" हम कहे, "यार, हमसी न बतउबे त केसी बतउबे?" कहेन, "हमारे पुरान साथी है, अब तोसी बतवइन के परे।" हम कहे, "बताई देख, होइ सकत तोहार कौनो संकट हम दूरे कर पाई, जाना।" तो हम कहे कि "बतावा।" कहेन, "डॉक्टर भइया, तोहरे भौजी जौन अटे, चली गई रिसियाई के।" तो हम कहे, "काहे के रिसियानी?" कहेन, "हो, जौन अटे संझा कहीं हम आए, तो हम कहे कि ऐसा है, सुबेरे जौन अटे बढ़िया 4 किलो छीमी ले आए हिन, नखोना बनवा, और गदेला सब खाए, हमहू तुहू खाए होए, और नखोना बनवा और साथे साथे दू चार ठो पूड़ी छान देहु, ढेर दिन होइगे खाए।" इहीं पर जैसे इतना कहे, भइवा तोसी बतावत ही डॉक्टर, हमका इतना बिगड़ी, इतना गरियाई, "दइहरा क नतियऊ, तोहका खाइन खाए लगी है, कभो जौना निमोना चाही, कभो निखोना चाही, कभो पूड़ी चाही, कभो कचौड़ी चाही, कभो बाटी चोखा चाही।" घंटन भे जौन अटई है, जान ल्या कि हमका बिगड़ी, बहुत चरौरी करे, तो मानी नहीं और चली गई नैहरे। उनके बहुत याद आवत है। हम कहे, "ऐसा है, जब उनके याद आवत है, तो फोन करा, एक गाना सुनावा।" तो कहन कि गनवा तो उबे ना करत। हम कहे, "तो फोनवा लगाओ, तोहार संती हम गाय दी।" जाने? कहन, "तो तोहार भला करे, तो सोचत है कि तोहरे भौजी तोहरे साथे चली जाए।" हम कहे, "नहीं यार, ये मकसद हमारे नहीं।" हम कहे कि गनवा हम गाय देब। फोन मिलाएन, ओकरे बाद हमका पकड़ाए देहन। हमहू कहे, "राम राम भौजी, हम डॉक्टर बोलत ही।" कही, "हाँ डॉक्टर भइया, बतावा कैसे फोन करया? ओ भगवती गाड़ू तोहरे लगे नाही ना?" हम कहे कि "नाही, अहैं।" हम कहे, "अहैं।" ओ कहत हैं, "गाना हमरे कैतिस गाय दिया।" तो ई जिन सोचू कि डॉक्टर गावत हैं, ये समझू को गावत हैं, काव गावत हैं। जाने वाले आजा तेरी याद सताए, ख्वाबों का घरौंदा कहीं टूट न जाए, जाने वाले आजा तेरी याद सताए, ख्वाबों का घरौंदा कहीं टूट न जाए। मुरझा चले हैं अरमान सारे, धुंधला गए हैं सभी उजले नजारे। कैसे जिएंगे गम के सहारे, तिरछी निगाहें मेरी तुझको पुकारे, तुझको पुकारे, जाने वाले आजा तेरी याद सताए, ख्वाबों का घरौंदा कहीं टूट न जाए। हम कहे, "भौजी, ई गनवा भइया गावत हैं, ई जिन समझा कि डॉक्टर गावत हैं।" तो उनहू रोवे लागी सुनत सुनत भइवा। कहीं, "हे डॉक्टर भइया, गाड़ी अबहीं मिले ना, हमहू को उनके बहुत याद आवत है। कैसे होए?" हम कहे, "तू घरे से बाहर निकला, उनका भेजत ही मोटरसाइकिल के लइके जइहें लियाए अइहें।" भइवा फिर उनका भइवा का मोटरसाइकिल आपन देहे, 100 रुपया देहे, पेट्रोल भरवाए लिहा, और 100 रुपया लेहे के रास्ता में 1 किलो जलेबी लेहे जाया जा। गएन लियाए के आएन, दोनों जने हँसी खुशी रहत हैं। अगली कहानी फिर से आपका हम आप बताउब, लेकिन आप जब डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल सब्सक्राइब करा, वीडियो को शेयर करा, तब हमहू को लागे कि आप सबका अच्छा लागत है, हैं? जमाना बहुत खराब है, तो वीडियो को आप शेयर करबे, कमेंट करबे, तो लागे कि डॉक्टर भइया के कहानी जौन सुनाएन अच्छा लागत है, और कुछ न कुछ आपका मसाला सुनाउब। मिला जाए अगली वीडियो में। राम राम।